2-3 हजार चदरा कुल लेहे हई, और चल के गाँव भौजाइन पटाई पटाई ने 8-10 हजार के बेचब आज, और मजे के मुनाफा कमाब। एहर दीपावलियो आवता, ठंडियो चलता, कुल भौजाई लूट लेही की। ल चदरा भौजी, ल ओढ़ के गरम हो जाबू। ले हो, ले चदरा, 500 में बा, 1000 में बा, 700 में बा। अरे भौजी, चदरा, चदरा लेबू हो? अरे ल, भौजाई मिली है न, नहीं चिपकाए दे सोचत है। भैया आवा। अरे आइ गे, आइ गे। आवा, इही धरा देखावा। देखाइ रहा है, रह जा। ए छोटका, आई है चदरा वाले आई है ना, आव। जाड़ा पाला में खरीद ल, सस्ता सस्ता दे देही। फेरी वाला सस्ता देबै के रथेन। ला देखा चदरा। या देखा, चदरा ही चदरा। हमार तोहार बात होवा करे, झगड़ा एक तरफ ही कुल लई ले। लड़के बच्चा हन ओढ़ी। देखा भौजी। रुक जो, खुदई देखाई। ई जवन चदरा बा, हाँ। ई सिंगल बेड का है। अरे। जैसे अगर भौजाइन के मनई बाहन परदेस और खाली अकेले सोवे का है, त ई बहुत गरम करे। एकदम ऐसन ओढ़ लेबू ना, पता नहीं चले मनसेधू संगे बा कि ना, इतना गरम करत है। चाहे अल्लाह ओढ़ के देख ले। अरे भैया, ई कवन चदरा है कि मनसेधू वाला फील दे हो? अरे, मतलब, कमी न महसूस होई दे ना, इतना हमार तो गरम रहे। मनसेधू बा, लेकिन तब ओढ़ब, हाँ। जब दुई मनसेधू फील आवे। और ले, चुप रहा तू। ई डबल बेड का है, ई देख ले। ए भैया, ई कैसन फटा फूटा लागता? फटा फूटा ना, ये है। देखा। अरे भैया, डैमेज पैंट जानत हू, जींस आवत है। हाँ, जौन कुकुरवा नोचे रहत है। हाँ, तो अब बड़के बड़के मनइये फटा चदरा ओढ़ के फैशन देखावत है। छोटका, न होई तू फटलका ही ले ले, जौने सब रान पड़ोसी कहाए कि फैशन वाला चदरा ले। हाँ। नाही, देखा, ई चदरवा जब ऐसे ओढ़ ही लेबू ना, हाँ। तो मान ला सांस वास फूले, तो एक ही सांस निकलत रहे। सही कहू। यह सही कहू। हाँ। अच्छा भैया, कैसे दी है? हे, ई बाटे 950 खाऊ, और हे जौन गरम करत है, त ई 1600 का। 1600 के? हाँ, अरे, त कहत है, ओकर क्वालिटी है ना। सिंगल बेड के 1600 के? तू सब मेहरारू का जाना, तू सब लई ना पैबू। हम ऐसे हल्के में लेतन, काहे ना लई पउबे? ना लई पैबू, 1600 रुपये दे ही ना पैबू। इतना नगा चदरा देखत हऊ, कुली चदरा से निक बा। हे फेरी वाले, अबई ना नारी के शक्ति ना जनते का? कैसे उ लई ले जा तू, त कमाए ले। और देखावा, और देखावा। और बाटे, ए देखा या। सस्ता देखावा। नंदे के हमरे बियाह पर आप जाना। अच्छा, तो सस्ता लेबू। सोचत ही नंदे गिफ्ट कई दी सस्ता, ला, ई सस्ता। सबसे सस्ता चदरा अब हमरे अरे, पास। ई त हमरे घरे भैंसा नोड़ है। ई सबसे सस्ता बाटे और ऐसी गरम कोनो चदरा करबो न करी। नाही हो, एकर दाम बतावा, नगद लागत एकर दाम वो बतावा, हम लेबै। हमहू पसंद। हमहू लेब। ई थोड़ा महंग है। कैसे बा? देखावत है, पहले देख ही ला, पसंद आए तब बताई देब। ये छोटकी, कम कराए के लेहे, ये सबे बहुत लूटत हैं जाने। अगर ये 500, मतलब 5000 बोलही, तो आधा बताए, 2500। ला, ला भौजी देख ले। Oh my God। इतना बड़ा चदर अब ला। अब ई डबल हीटर काम करे, तोहे ब्लोअर हीटर जरूरत न पड़े। डबल बेड है हो? हाँ, डबल बेड है। ई त बड़ा मस्त लागत हो। ई, अच्छा, यही बतावा, सोच सोच बताया। देखा, तू सब लई ना पैबू, अगर हम बताई देब भाई ते। हे देखा भैया, हम सबे गाँव के मेहरारू है, पैसा कौड़ी ढेर बा ना, मनसेधू बहरे कमात हन, 1000-2000 भेजत हन, उहे चोराइ के धरे रहित है। जा, इहउ लइ ले और इहउ लइ ले, लियावा 6500 दइ दे। दोनों नहीं, कम करबा 100-200 की। 2500 एका दइ दे, और जो नहीं 1000 में एका। कहत है ना, तू सब ना लइ पइबू। अरे छोटकी, इतना कम थोड़ो करिही। 6500 में दोनों दइ देबइ। 3500 एकर लगा है, 3000 एकर लगा है। नहीं, ठीक है। 3.5 लगाए है, ई 2800 में दइ देब तना। कवन 2800 ई वाला? में दे दे? उ ना परे, हम बताइ दे है एक दइये, तब कहत है तू सब मेहरारू अच्छा, 3000 लास्ट। नहीं, 3000 ना परे। हमार खरीद ना परे भैया, तब तू जा। एकर दाम हम 3000 देब। हाँ, चला ठीक बाटे, 3000 द, तब एक्कै देब। कैसे नहीं, हमें दे। चुप रहते, 2800 पटावत है, 3000 देबिन कूद गऊ। हाँ, त ला पटाई लेला। पटावत ही न देही केस न, झक मारा के देही। कुल 3000 चदरवई हमार एक्कौ ले लेही, तबो काम हो जाए। हाँ, भैया हो, का? 2800 ई लगाई दे, और ई 1600 कहत रहा, दुई मनई के फील दे, त इहे 1000 रुपया में दे ना आवे। चला, दुनू मिला 5000 सबे लेत हऊ। अरे देवर, चदरा लेत ही जाना। अरे ई चदरा, ई त लोकल हवे। लोकल है, इतना गरम करे कि फिर पसीना हो जाए, ओढ़ के देखे। काऊ गरम करे, कितना देत है कुल? 1600 रुपये खाऊ ई, और 3000 रुपये की हाँ, देत है। कहत ही ना 1000 की दे ना आवे, और ई 3500 कहे रहा ना, 2800 तक ही दे दे। अरे तुसे पागल हो का, ई मार्केट? अरे, पागल ना आई है ई, छोड़वावत ही 1000 रुपये ना। कहत है ये सब लई न पाई। हमरे सब की ना चलाक देखे है, 1000 रुपये के बार्गेनिंग। ई चदरा देखा। ई 50 रुपये के होई। ई 750 चदरा है। जो पैसा लिया, जल्दी ले, पैसा लेके आओ। 50 रुपये क हमइ देवा द, खरीद लेई तीन चार ठे हम। हे देवर हो, तोहार मेहररुआ है, ये ले 3000 का। 3000 के? हाँ। हमार कच्छा फटा बा एक महीना से, ओका हम नया नाई ले पावत, 3000 के एक चदरा लेत है। अरे बाप रे, आवे दे। लिया भौजाई, ले खो, ले आओ, नहीं चली दूसर दुआर देखी। ले ले तू तो अच्छा रहा, कमाई कुल 3000 में दई दे, जाना। कुल कैसे परे भैया, यहाँ एक खरीद बाटे, 3000 कहाँ से का देवर? कुल मिल जाए? कुल दसन हजार, बीसन हजार सामान। अरे कुल लोकल हवे, ये जानत ना हो। अब तो तू सब भौजाई ले न पैबू, देखा हम पहले ही कहत रहे। चढ़ावत बढ़ावत है, कुल 3000 में दई दे, जाना, नहीं जाए। ले न पावत। अच्छा, लास्ट बतावा, कितने में देबे? अरे कुल न देबै, ये दू चदरा दे पाउब, 4000 रुपये लास्ट हम दे पाउब। भैया, तोहर लास्ट कितना पड़े? लास्ट हम 4000, दुई चदरा तोहे ई अउरी दे देब। दुई ना है, कुल 3000 में दई, कैसे ना दई? कुल ना पर पाए भौजाई, देखा हम इतने खरीदे नहीं तो कैसे तोहे दे देई? तू हमें देवाए दे, अगर इतने के मिले पाँच सात चदरा। पागल है का? 3000 में कुल कहाँ पाई जाबा? जना तोहरे बाबू दुकान है। अरे तू ना जान, तो इन्ने बहुत सस्ता पावत हन, तो लूटाई भी। ई कुल चदरा भौजाई देखत हूँ, केहू दे खाली देखा नगद बा चदरा। वाला पैसवा। हाँ, दा। रही जका पैसवा, कुल 3000 में दा, तब देई नहीं रहा। रह भाई, तू लई न पइबे, अगर कतौ मिलत होई 3000 में, हमहू के देवाई। चुप रहा नदीगाड़ू, बहुत सस्ते दाम में देता है। ले देता देवर। कहाँ से ले दे पैसवा, तो हम रह जाए। तू सब खाली ए भैया, हे देखा, परते में बताए दे जाना। परते में बतावत है, 4000 दुई चदरा दई पाउब, कुल कैसे मिले? 60 रुपये कच्छा एक साल चलाई था। इतने का त हम खरीदे ना। बहुत लोकल बा भाई, तो 3000 में देख, कुल दई दे, नहीं जाए। इतना मोट चदरा भौजाई, देखे मोट बा, और डबल बेड है, डबल बेड। अरे एक नदीगाड़ू, कच्छा अच्छा बात छोड़े का, लाई लेबा साल भर आराम से ओढ़ा। ई ले ले, 1600 देता ही, 100 रुपये छोड़ दे। छोड़ा, हे बड़की लैल देवरनिया जाने, एका तई अगर करे बिछा देबे ना, चार जने गवहिया ही कहीं लपलपाता। हे देवाई दो होए। खाली उ देखा ही नगद बा। तू ना ले पाबू दा हम, कितना हो? दा, 3500 दे दे। अबे 3000 का यार, 2800 में लास्ट देबा कि नाहीं? अच्छा, लियावा दा, 2800 में दा। ये पैसा हम दे है। अरे, तो और चदरवा तू भौजाई ई ले ले। नाही ना लेबी, इनकरे ऊपर सूट करे, हमरे ऊपर नहीं, हमरे कुल 4000 के दई दा, लई लई खड़े खड़े, तू जा। जा भाई, तू सब न ले पइबे, हम चली। जाए छोटका, केहू उराए ले लेवा जाए। ए नाही, ए हमारी चादर देवाई दो, हमें पसंद आए। चद्दर उद्दर ना देवाई, नाही, ले जाओ। कंबल देवाई दो। सुन, अगर तोर मनसेधू न रही न, तब हम तई चोरी से ले लेवा जाए, जाए दे, नदीगाड़ा न देवाए। ये तू उधार पैसा हमें दे दे, तू हम चोराई के ले ली, तो तोरे घरे धई देबे, और जब ये चला जाए कहूँ, तो अपने घरे लिया के रख ले। अगर 4000 बेचाई जाए, तबो 1000। का कहा हो? हम कहे, तू सब ला ना पाइबू भौजाई। अरे यार, भैया कहत है, कुल 4000 में दा, तू जा। तू हमें देवाई देबे इतना? इकट्ठा ही लेत है। हमें देवाई देबे 4000 कितना? हाँ, चल, कबो देवाई देबे। कबो ना, तू बतावा, मिले 4000 कितना? तब जा, तब जा। ए, नाई, हमें देवाई दी, हमें चुप रह तू। जा भौजाई, न जा, लइके जा। हम भौजी पहले ही कहत रहे हाँ। कि तू सब लई ना पइबे मेहरारू। हाँ, हमसे ना लई पाइब, जा। अंतिम बतावा कितना दे जा? 4000 में कुल दे और जा, ऐसे साइकिल लेके अपन। अरे कुछ बढ़ाई दे, 4000। कुछ ना बढ़े, इकट्ठा ही लेत है कुल, जा। द लिया वो 4000। ले। का था ई? ले, अब ई मोड़ के सोवा। 4000 में कुल? और का, ई सस्ता सस्ता, ये 100-100 रुपया वाला, तू सब झूठे लड़त रहो। मतलब हम ऐसे एक तो लूटत रहन। बाप रे बाप, 4000 में कुल? ई देखा, ई 100-100 रुपया लाए बा, मैला मैला केथा लाए बा। लेकिन ई तो सबसे नगद बा ना। अरे, देखा ही नगद, एक महीना ना चले। ए छोटकी, हम सबे 3000 में कई लेत रहे, एकर मतलब देवर सबे लूटत हन। अरे, बहुत लूटत हन, बहुत सस्ता मिलत यार ई कुल। चला बढ़िया कर, अब अच्छे समय अच्छा पे आई गया, नहीं तो हम सबे तो 3000 खाली एक ही दे दे। और का? ऐसे 4000 में 10 ठम ऐसे एक मिल गए। मेहरारू खाली देखे सुंदर लागे बस, चाहे जितना महंगा रहे, दसो हजार के ले अरे ले। देवर चला बचा दिए, छोटकी ई हमें दे दे। नहीं भाई, हम खरीदे तो का 1000 देता ही नहीं, नहीं, ई बार हम अपने मनसेधू झगड़ा कर लिए, हम तोका दे देई। दाई छोटकी। नहीं, हमरे की हमेशा रिश्तेदार आवत जात रहत हैं। यहीं में से ले ले। चला भैया, 4000 काम भा, 3000 के बतावा चदरा ले रहे, हाँ? ओकरे बाद बेच के उन्हन 10 चदरा बताई, 4000 कमाई ले, 1000 रुपये पूरा मुनाफा होई कि सारे खेत ही खा दे ने, भागी चले। जय हो बाबा जी। सही कहा, मेहरारू में दिमाग ना घुटना में होत है। 200 के सामान 1000 बताए, खाली 200 छोड़ दा, 800 रुपये के बराबर खरीद लेही। वह मनइया ना आ रहा होता ही बस, तब तो हम एकदम लाल काल हो जाए। चलो फिलहाल 1000 कमाना ही है, एक बंडल और लेके चली दूसरे गांव में, देखा जाए। ई हमार बा, ई हमें पसंद आया। देखा, कहे रहा 10 ठे निकला छवाई। हैं? एक, दुई, तीन, चार, पाँच। 5 या एक ठे 6, उ तो 10 ठे कहे रहा। 6 ना, यही वही आटे चद्दरवा, छह ठी नाई, ई पाँचे ठी बा। अरे, ला, उ तो हमसे लूट लेस तब। अरे, अरे, पता करा किधर गवा। जा पता करा देवर। अरे बाप रे बाप, जा छोटका तोहई ले, हम त पैसा ना देब। हाँ। नहीं दीदी, लाई लिया ला। अब हम ना लेब, जब कहे दे त ना दिहू, अब तू ले अकेलई। आ तोहे चूतिया बने गा, पाँचे चदरा दे दे, सुता कहे 10 ठे बा, अब तू धइल हम ना लेब। हे, तू कहत रहो एका हम काहे लेई? अब अपन पैसे दे हो, तोहन घाटा से हम ना सहब। अब अलग कहे दे दे त ना दिहू, जब ना दिहू, ला भगवान तोहे पाप देहन। उ त वाह तोहे बेवड़ा बनाई गब, तोहार भतार हेरा ही नहीं। 10-10 कह के हम ऐसे एक लुच्चा बनाए, 4000 लग गए। लेकिन तू तो शामिल रहू ना, आधा आधा पैसा तू दे कर। अब अलग हमें ना देत रहू, हम का कराई देई? सही देवरान बड़ी कुई होथिन। हे याला तू लैला, दू ठी लैला, एका जोन है हम दे लेत ही, और आधा दाम दे दे। ताऊ, तू नगद का, नगद का लैले, हम चली उतर पातर लेई हो। बड़की ई दे दे हमें, 500 रुपया देब। काहे 500 लेबू? काहे, उ तो 10 ठे दे रहा ना, हाँ, तो? 4000 में। तो 10 ठे दे रहा, 2000 पाँच ठे, 1000 तीन ठे, दा तीन ठे। तीन ठे ना देब। हाँ, तो कुल आपन धर, आपन घाटा तू सह, हम एक्कौ न लेब जा। अरे राम, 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 अच्छा भवा हम बच गए। तो लबलबानू तो जल्दी कुकुर की तरह, हे देवर, रुका, रुका, का देवर बना लू, पता नहीं कहाँ के रहनू आए रहा। अरे तब का, ऐसे कह देता हूँ देवर बना, अब केहू आए तो का ओका का कही? और नदी ग्याड़े आऊ मादर का गरियाई? हाँ, गरियाई त, गरियाई त पूरा निकाल दा, आधा का छोड़त? हाँ, वैसे लबलबानी बिलार की तरह अपना जोन है घाटा लग गा ससुरी हम्मे। तू इहे चाहत रहू ना, तू त इहे चाहत रहू कि ई कुल नगद का लई लेई और दीदी के चिपकाई देई, ला। हम कुछ ना जाने, आधा पैसा देबू हम बस। कतई न देबे, ठेंग, ठेंग देबे, ठेंग, जात ही हम। कैसे ना देबू तू? हाँ, ई दे 500 हम देते। एक काहे देई भाई हम? तब आपन लेहे रहू हम ना। अरे मोरी माई, हमें कितना बड़ा घाटा लग गवा। हे नदी गाड़ू, जा तू ऊपर पर जे जर जे तोहार जोन है सत्यानाश हो जाए, जहाँ पैसा जैसे लइ गया हमसे ससुर लूट के ना फालतू, वैसे भगवान करे तोहार पैसा ना कहूँ जर सुलुग जाए। तू कबो ना हमरे पैसा से कुछ कह ना पाउबा। जा जैसे मेहरारून के आन कैसे गजब कहाँ ताए, कहाँ ताए कि तोहरे बस के ना आन मेहरारू थोड़े ना ले पाई। सही बात, मेहरारू चूतिया होथिन, चूतिया आखिर बन गइन मेहरारू। और नदी गड़ा लूट के पैसा लेके गवा जा। हमरो ना बुद्धि एकदम काम नाई करत।